देखत हो भइया, देखत हो तोहरे सभे, मारे बाय ई मोटकी एकदम हमें कचुआए के धइ दिहे बाय। एकरे साथे जब से हमार बियाह भय बाय, तब से हम कउनो सुख नाई जानेन। न कहियो हम खाए के सुख जानेन, न कहियो हम कउनो आराम के सुख जानेन। बस खाली पूरा दिन काम, काम, काम इहे करो, और का है। मना कहत है कहूँ कभो कभो कि ई कुल छोड़ छाड़ के कहूँ चला जाई, कहूँ छोड़ छाड़ के चला जाई, लेकिन का करी, खाली एक पुरबहे खरती गउँवा में हई हम, खाली पुरबहे खरती गउँवा में हई कि काहे पुरबहा ई गउँवा में हईन। बस वनही के देखे खरती तो ई गउँवा में रुका हई हम, नाहीं अब तक हमहूँ छोड़ छाड़ के चला गए होई। भूत बराम लपटिया गए तू काका, जौन अकेले में बड़बड़ाए डारत हो। सही कहू रे मोटकी, सही कहू। भूते लपटियान रहा हमरे मुड़वा, जौन हम तुहसे बियाह कइ लिहन। जानिउ, भूते लपटियान रहा। और एक काम करो, अब चुपाई मार के यहीं से चली जाओ, हमार दिमाग न खराब करो, नाहीं दो चार हाथ जड़ देब तुहें, मुँह चिदोर के रह जाबू। कल्ले में निकल जाओ यहीं से। ए, तू ज्यादा हमसे अंगरायो ना, जाइत तो हम है, लेकिन ये बर्तनवा मांज के तब डोले यहीं से, जानो कि नाहीं? देखो तोहरे सब है, देखो तोहरे सबका लागत होई कुल गलतियाँ हमरे है, हम ही झूठे मोटकी के ऊपर हरदम खो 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 करा करित है, लेकिन ई मारे बा एकदम कचुआए दिहे बा। अब इतना कुल होइगे, हमार मूड टेंशन ही आई है। अब मन कहत बा जाई पुरबहा से मिलके आई, तबे हमार मूड हलुक होए, लेकिन कौने मेर कौन जुगाड़ बैठाई? के जाए पुरबहा के बुलावे? हम तो जाए नाहीं सकित, नाहीं गाँव वाले सारे सक्काए जइहें, काहे हमार ओकर पुरान मामिला बाझ बाय। तो एक काम करित है, कलुआ के भेजित है, उहे कौनो मामिला पटाए पाए, कौनो मेर उहे बुलाए के लइके आए पाए। लाओ कलुआ के गोहराई, उहे बुलाई। कल्लू, ए कल्लू, कल्लुआ रे, हियाँ आओ। तुमने पुकारा और हम चले आए, जान हथेली पर ले आए रे। तुमने बुलाया और हम चले आए। अरे वाह रे कल्लू वाह, बड़ा बढ़िया गाना गावत है तैं। एह मेर लागत है कि तोहरे गटइया में साक्षात सरस्वती जी विराजमान हैं। लहरिया लूटो ए बड़के पापा, लहरिया लूटो ए बड़के पापा, मुहवा पे डाली के चदरिया, लहरिया लूटो ए बड़के पापा। वाह, वाह, वाह कल्लू, मजा आइगे, मजा आइगे कल्लू, बहुत मजा है, वाह। बढ़िया तो हम गइबे करी थे बड़के पापा, लेकिन का माजरा है, आज तोहरे मुँहा से शहद टपकत है, कौनो बात है का? कौनो गर्ज लाग है, कौनो गर्ज है तोहार, तबे पेठल्ला मारी मारी हमसे बतुआत हो, का बात है बताओ? तैं तो बड़ा समझदार है रे कल्लुआ, मने हम ई कहत रहन, कहाँ हिन तोहार पुरबहा काकी? बहुत दिन होइगे देखाए नाई परतिन, उनके कुछ अता पता नाई है। देखो कहाँ हुए, अगर यही गउँवा में हुए तो उनसे कहो कि हमरे बड़के पापा तुहें बोलावत हैं। अच्छा, यह बात है। पुरबहा काकी, पुरबहा काकी, हाँ, पुरबहा काकी हम्मे अबहीं थोड़े देर पहिले बगियवा में जात देखात रहिन। हम पूछेन, "का करे जाती हो बगियवा में?" तो हम्मे डांट के भगाए दिहिन। वही बगियवा में हईन। एक काम करो बड़के पापा, हम्मे ना अगोरो, तू अपने पहुँच जाओ बगियवा में, जाने? पेहटा यस हौ तू, तोहरे बहुत यहर वहर के बात आवत है। अबहीं बताओ, तोहरे सबके उमर में रहेन तो हमरे सबके कुल कुछ समझे में नाहीं आवत रहा, और तू देखो, देखो के मजा ले ले बतुआत हो। ए, तू अपने बापों से चार अंगुर आगे निकरबो भइया, अपने बापों से चार अंगुर आगे जाबो। अरे या कल्लू, तुहें भगवती माई लूट के लिहा जाए, उछिन्न होइ जाओ तू, भिन्नावस तहार पता जता नाई है, उड़ा है। अरे तू अब जवान तो हुआ था, तो ऐसे उड़ा रहबो, कहियो तोहरे जाती ना हम मर जाबे, तू ऐसे हियरत हियरत। अरे कुकुरऊ, तुसे कहा ना कि जाओ सरसोईया पेराए लाओ, सरसोईया पेराए लेके आयो। अरे तू अपने पपवा गए हो, ऐसे वो बरत बुतात रहे। देखत हो बड़े जने, देखत हो इनके। अरे अब ये जवान तो हुआ थे, तो बढ़िया बुतैया है ये। अम्मा हम सरसोईया पेरावे जात रहन, लेकिन बड़के पापा हम्मे गोहराई लीन, तो हम का करी? हम चला आएन बड़के पापा के लगे, सारी गलती यनही का, यनही डांटो यनही का। अरे बड़े जने, तुहू लड़कन के साथे लड़का होइ जात हो। जब वो काम करे जात रहा, तो तुहे कौन इतना भीड़ परी रही कि ओका गोहराई ली हो? जाओ हो कल्लू, जाओ, पहिले तू सरसोईया पेराए आओ, लेकिन जौन हम कहे हू बतिया ध्यान रखेहो, हमें बदियम बताए दिहो कहाँ है, ठीक है? ठीक है भैया बहनी लोग, अबहीं तो हम जाइत है, लेकिन बाद में फिर आइब। अगर आप सबका जाने क होई हमरे पुरबहा काकी के हुए, तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो।